बताई बहिनी लोगन, खेते में झरंगवा सरसों झरी जात बाय, लेकिन त भतार काटिन क हिम्मत नाई लेत बाय कि घरा मन से बहरवा खेतवा में जाए, सरसोइया रवा लेके काटी ले आवे। बूढ़ पुरनिया पे केतना हिम्मत लियाई, दुइया बोझ काटत ढोवत में साँझ से बिहान होई जाला। बतावा ले, खेते से आइली यही घामे बतासे में सरसों काट के लइके, अब बतावा कउनो बहरात नाई बाटिन कि एक गिलास एक घोट ले आवा पानी दइ देई। ए मोटकनवा, ललकी, दखिनाही, ए देख लिया, ए देख लिया बहिनी लोगन, दुपहरिया में हर खर्राटक नींदी मार के सुत्तती हइनी, ना कि हल बाजती बाय। का बताई बहिनी, खाली एन्हन के 20-20 थरिया चाँप के सुत्ते के चाही, वाला रहे के चाही। एकदम से जीव कचुआई के धई दिहे हइनी, का बताई ले भतार काटी ला ले, एकदम से हमार करेजवा बड़ा दुखी कई के धई दिहे हइनी। खेत बारी एकदम से जरी सुलुगी जाता बाय, लेकिन त तीन तीन पतोह रहले कवन फायदा बा, जब खेते में जाए के हिम्मत नाई लेती बाय। बतावा ली, यहाँ लोगन का जंगरा जरी ओराई गेल बाय, हमरे बुढ़ापा पे जांगर बाढ़त है। इहे आदत ही हमारी अम्मा तोहर नीक नाई लागती, घरे अइले के बाद भुन भुनाइलू, टोना पढ़ैलू। कोहो हमार मौसी लोगन, जब घमवा बतासवा से खेतवा बरिया से आवत बाटी झुरात पाकत, त नाई कहबू कि एक गिलास लेवा पानी दई देई। हे हमारी अम्मा, हमरे ऊपर देखा, गर्मी मत देखा, ये बताई देत बाटी। आ तीनों जन के, तीनों जन के आज घर में से खदेरब, भगले राह नाई पइबू, जाए के नैहरवा ठेकान पइबू। हे हमारी अम्मा, एतने आसानी से भगाई देबू? बियाह गवन के आयल बाटी, कउनो भागी बिरड़ के नाई आयल बाटी। वतना देनी लेनी डाँड़ बाँड़ देबू तब तोहर घर छोड़ के जाब। तोहर लोगन के घर भरे के मुकदमा ठोक के जाब ऊपर। का भयल हो हमारी अम्मा? का बड़की जिज्जी तोहरे ऊपर तारोब देखावती बाटिनी? भाग के गइलू कि नाई भतार काटियो, आए के पालिस मारती हऊ? अरे मोरे दादा रे दादा, कुछ पूछहू लायक नाई बाटे। भतार काटियो नहीं त वही कुड़वा में पुरान गुर रखल बाय, गुर पानी पहिले लइके आवा, फिर ओकरे बाद बात करे आ, नहीं त अब तोहर लोगन के मुंगरिये से मारब। रुक जा हमारी अम्मा, लइके आवत बाटी पुरान कुड़वा मन से गुर निकाली के पानी, तू अपन गुस्सा ठंडा करा गुर पानी पी के। ए ललका बहिनी, मुँह बाई के मत ताका, जनतू नाई का बूढ़ा के, मने जब बूढ़ा बिगड़ जाइनी त केहू के नाई चिन्हतीनी अपने गुस्सा के आगे। सही कहती हऊ हमार दखिनहा जिज्जी, बुढ़िया के जतना सेवा बर्दाश्त कर ले जे, ओतना अपन सबके फायदा बाय। बुढ़िया के पुराना पुराना गहना धइले बाटे बुढ़िया, अपने सबके मिल जाई त अपने सबे अमीर बन चलल जाई। उहे बतिया है ललका बहिनी, बूढ़ा मन से रहिए तबे न दीहे लीहे, नहीं त कुली अपने बिटिया के दे नहीं है ढोए ढोए, एतना पुराना गहना बाय। सही कहती है दखिनाही, हमरे मतिया मारल गयल बाय, जन बुढ़िया से हरदम भिड़ जाइला। का करी रे ललकी दखिनाही, बहुत बहटी आइल, पता न कान कैसे बुढ़िया से हमसे होई जाले हरदम। हेलो, हाँ, हाँ अम्मा, का अम्मा, सरसोईया काटा लायक होई गए? हे हमारी अम्मा, रुको, हम बिहाने आवत बाटी, कुल सरसोईया काट के 2 दिन में गिराई उठी। हाँ हमारी अम्मा, झर न पाई, तनको टेंशन न लिए हमारी अम्मा। हाँ, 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 हमारी अम्मा, जब तक हम जिंदा बाटी तब तक तनको टेंशन न लिए। का भयल? नाही अम्मा, अरे हमारी अम्मा, यह तो बाटिन बड़की जिज्जी ललका बहिनी, अब अम्मा बाटिन हमार काटी नहीं है खुद ही न केतना यह खेती बारी बाय, अब वह लंका पलंका अपने बाय, जब तक हम नाई आई त कैसे काटी? देखती हऊ हमार बहिनी लोगन, एन्हने खेती के मेड़ी नाई निहरनी, अब भतार काटी जाती है नैहरे सरसों कटावे, खाई यहाँ का काम करी नैहर के। हाँ अम्मा, रुक, रुक, हाँ हमारी अम्मा, ठीक बा, ठीक बा, त चिंता एकदम न लिहे, तनको भर टेंशन न लिहे। हे हमारी अम्मा, सुनती बाटू, बिहान हम नैहर जाबे, हमरे नैहर सरसों कटावे के बाय। अच्छा भतार काटियो, करबू नैहर के खाबू ससुरे के, तुहे अब हम कराई देबा, खाए देबे, वही नैहरवे में जाए के ठिकाना लेबू। हे हमारी अम्मा, जब दखिनहा जिज्जी चल जइहे नैहर, त हमनहु नाई जाइबी खेते काटे पीटे। हाँ अम्मा, जब कामे का घाती आई जाले, तभी करौछी घुघुटाही नैहर भागी जाले, अपने नैहर का काम करावे। जब हमने दुनहुन काट पीट के खून के धई देइला, तभी आवेले चिकने पे खाए। तोन्हने गाढ़े में काहे बाटा, एन्हे जाए देब तब न जइहे भतार काटियो, अगर जइहे गोड़ उठाई के अपने से, तो ही नैहरवे से राशन पताई लाई के खइहे। ये घर का हमरे गल्ला गुजारी राशन पताई नाई खाए के रही। का भयल हुआ बूढ़ा, का हरदम पतोहियन के ऊपर झाड़ ताड़ लगौती रहैलू? ए बुढ़ऊ, जहाँ बाटा वही सन्नाई मरले रहा, जब तू कुछ नाई जाने के, नाई समझे के, तो हाथ भर के जबानी मत डोलावल करा, हाँ नहीं ते, नहीं तो जाने लिहा कुल गुस्सा तोहरे है ऊपर अब उताई देबे। अरे हमार देवी जी, नाराज न हो, नाराज न हो, कुछ नाई, हम कुछ नाई बोलब। हे बूढ़ा, केतना तू जोर लगाई लेबू? हम जाब त जाब, हम नैहर, हम यहाँ नाई रहब। हमारी अम्मा अकेले परेशान होती बाय, हमार भौजी सहरे बाटिनी। हमें नीक नाई लागत बाय बूढ़ा, हमारी अम्मा अकेले खेतवा में खटती बाय। हाँ बूढ़ा, काहे न जाए न देतू पतोहिया के नैहर? ये केतना खेत बारी बाय, एन्हे दुई मिली नाई बाटिन का नहीं है? आखिर त दखिनहिया के नैहर वास्ते आवाला राशन पताई, बोरा बोरा चाउर गेहूं। ए अम्मा, बुढ़ऊ बाबा कह दा देखि ला, दुई आँखी ना करे, बताई देत बाटी, हमनन के नैहर से आवाला, हमने नाई खटनी करे जाई तबो आवाला। ए बड़की जिज्जी, तोहरे नैहरम त पाँच ठी भाई भौजाई बाटे खटे खातिर, हमरे नैहरम त हमरे एक्का भौजी बाय, उहो भतार काटी सहर धइले बाय। ए दखिनहा जिज्जी, जब तू तोहरी अम्मा मिलके रहै दिहे तब न तोहर भौजैया रही। अब बेचारी का करे, चाहे सहरे जा चाहे नैहर जा, तोहर लगन त ठेकाना नाई लेवे देतू ओके। ए ललका बहिनी, तू बीच में ना बोला, तुहा नाई जानी त का फोनवा कई के जतना तू अपने अम्मा के चढ़ावैलू। हे अम्मा, निरमवा भौजी से चोरवाई दिहे, साबुन चोरवाई दिहे, तेलवा बक्सवा में धई दिहे, घिउवा हम्मे खातिर कुड़वा में चोरवाई के धई दिहे। हाँ। का बूढ़ा बेमतलब का बवाल करैलू? अया मोटकनवा, करे ललकी, तोन्हे ओके सकून से नाई जिए देबा का? हरदम झगड़ा लड़ाई करत रहै लिया। ए बुढ़ऊ, अब्बे मारब ना वही लठिया से, टकलवा फकलवा फूटि जाई, चश्मा वश्मा तोड़ि नाइबे, बताई देत बाटी। जौन चश्मा बनवावले बाटी ने, कुल चश्मा वश्मा मार बिलंठी जाई। एक पतोहिया से एतना गुण गावत बाटे बुढ़वा। काहे ना बुढ़ऊ बाबा गुण गइहे हमार बड़की जिज्जी? हमें त लागल है, ऐसा बुझाल ने कि कौनो यहाँ लोगन का दूसरा मैटर है हमार बड़की जिज्जी, तबे बुढ़ऊ बाबा दखिनहा जिज्जी वर से एतना लड़ाई करे ने। देख लियालू हमारी अम्मा, बड़की जिज्जी ललका बहिनी के नियत में केतनी खोटी बा, का का हमें कहनावती बाटी, का कहनावती बाटी, सहिया त कुल कहती बाटी। बुढ़वा जेतना तोरे वास्ते लड़ाई कराला, ओतना हमरे खातिर त कहियो नाई लड़ाई करत, जौन कि हम बुढ़वा के मेहरी बाटी। अब तुहू बूढ़ा इहे कुल बोलबू? बतावा, हमें पतोही के संघरिया लगैबू? घर भर के दुश्मन हमार बाटे, हमें केहू नाई मानत जानत। जे हमरे वास्ते लड़ाई कई दे, बोली दे, त उ हमें राख लिहे बाय, हम ओके राख लिहे बाटिन। तोहर बूढ़ा ई भरम शंका जिंदगी भर तोहरे दिमाग मन से नाई निकरी। जब कही देहनी घुघुटाही, हलवाई के बिटिया भतार काटी, नैहर नाई जाए के है त नाई जाए के बाय। बस एतना हमरे आज्ञा के पालन करया, आ नहीं त जान लिहा मारी मारी थपड़वा सुजाए डारब। बड़ी बड़कवा बाटू घर का, एकरे नाती इज्जत करत बाटी, आ ज्यादा न हाथ भर के जीभिया डोलावा। लागत बाय तन्हन के राज में, तन्हन के राज में हम पियासी बिना तड़प तड़प के मरी जाबे। तन्ही एक गिलासा पानी देवे वाला त हया नाई, खाली हमरे करेजा पे, हमरे मूड़े पे चढ़ के झगड़ा करे खातिर तैयार रहले आठो छन। का करी हमारी अम्मा, जेकरे एतनी नंगीन सास मिल जाई, ओकर जिंदगी त खुद ही न नरक बनी जाई, जहन्नम बनाई दिहे बाटू हमारे जिंदगी। बुढ़ऊ बाबा हमरे वर से बोली दिहे त बुढ़ऊ बाबा की एको करम नाई छोड़तू। जाए दा दखिनाही, बूढ़ पुरनिया होइ गइल बाटिन, अब ओतना उनकर दिमकवा नाई काम करत, नाई चलत। हौ जौन तोरे पीछवा दुइ ठी नगिनिये खड़ी बाटिन, बुढ़िया के मना में जेतना भरी है, ओतना है त बुढ़िया के मना में भरमवा पड़ी। हम जात बाटी बाबा नैहर, अपने नैहर सरसों कटाए पिटाए दवाई के तबे आइबे अरथी लिए। तू चली जाबू त हमार मना कैसे लागी? हमें के खानवा पानी पूछी? जो भतार काटी भाग, ऐसे भाग, हमरे आँखी से अन्हे होई जो, हम तोके देखा नाई मांगत बाटी, भाग ऐसे भाग। ए बूढ़ा, तोहार सकल के देखा मांगत बा, मेघी अस कलिहे बाटू। हट जाया ललका बहिनी समनवा से, हम जात बाटी नैहर, हम जानत नाई रहनी कि तू एतना आगी बोवा वाली बाटू। ए मोटकनवा ललकी, चिंता मत करा, एके जाए दा कुन्हिन, ई जौने दिने नैहर अपने चली जाई, वह दिन से तोन्हिन के खबै मुर्गा मछरी ला लाई खियाइबे, पकौड़ी छानी छानी खाया कुन्हिन। ए बूढ़ा, वही अपन पकौड़ी छान के खाया, चाहे मछरी मुर्गा बनाई के खाया, एतना मरल नाई जात बाटी। हमारी अम्मा खुद ही न हमरे खातिर कुल गजले रही। त जाती काहे, त तमाशा का करती बाटी? हे बूढ़ा, जात बाटी का एयरप्लेन बनाई देई? तोहर दादा जैसे मालूम पड़त बा हेलीकॉप्टर घर खरीद के धइले बाटे, वहीं बैठ के उड़ी जाई। हमार दादा त नाई खरीद के धइले बाटा, काहे तू ही भतार काटी अपने दादा से दहेज में हेलीकॉप्टर मांगी लिए हो तू। तोहरे बाप के त टूटही साइकिल देवा भर के औकतिया नाई भइल, हेलीकॉप्टर लीहे बैठी है, लीहे बाटिन वह लायक मुँह। जब हम नैहर जाए के रही तब कुली कर कच करी है, बिलरियन की नाई राह काटी देइनी। ए हमारी अम्मा, बैठा, पानी लेके आवत बाटी। चला हो हमार बड़की जिज्जी, आज अपने घर में एक मनई कम होई गई ने, अब निक से बनाई जाई, खाई जाई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी का।